ए भौजी, हमरे स्कूल में फीस लाग बाटे, भैया से कह दे फीसिया दे दें। कितना लाग बा बेटी, बतावा तो, बोल दे तोरे भैया से भर देंगे। चिंता जिन करा, बतिया लेब उनसे। भौजी, 12,000 लाग बाटे, बतिया ले भैया से, कह दे दे दें, हम पढ़ लेई। हाँ बेटी, हम बतियावत बोलावे चलते हैं, हम बतिया ले, हम पैसे तोका देवाए देबे, चिंता जिन करा। ठीक बा भौजी, ठीक बा। खानो बन गया तोहार? खानो बन गया, ले आवा, हम खाई लेई, हमका जाए के बाहर काम करे का है। हाँ, खानवा तो बन गया बाटे। खानवा पहले से छोड़ा, एक बात बतावा तो, ओकर फीसिया जमा कर दे बेटी के, ओकर पढ़ाई रुकी बा स्कूल में, ओकर बाहर निकाल देते हैं कॉलेज से। अगर फीस न देबे तो एग्जाम में बैठ न पाए, ओकर लौटाए देते हैं, दे दे ओकर फीसिया ले आए के। अरे हम कई दाईं बताए, हम पढ़ाई ना पाउब, इतना हमारे पास पैसा ना है बाटे, इतनी औकात ना है, इतना हम पढ़ाई पाउब। कई दाईं कहे, अब होई गयो, इतना पढ़ लो, बहुत है, शादी बियाह कर देबे, अपन जाए वहीं पढ़िए लिखिए, खाइए पिए, जौन करे के होए करिए। कहाँ से लियाई बतावा इतना पैसा? घरो चलावे में इतना दिक्कत होई जात बाटे, खाए पिए में काव बचाई पावत है। जानत हवे यो 10-12 हजार रुपया में काव बचे, काव खियाओ। हाँ, जानत तो ही हम, काव कही अब, मगर बेटी पढ़ाई बहुत जरूरी बाटे ना। एक ठे ननद बाटे छोट के, बेचारी पढ़ लेते, शादी बियाह हो जाए, अच्छे से अच्छे घर में चली जाए। हाँ। हमहू जानत ही, मगर का करी बताओ, इतना हिम्मत रहे उतने पढ़ाई पाओ, मैं तो कैसे पढ़ाऊबे लिखाऊबे, तहिन बताओ। खाए पिए के जानता हो, खाए पिए के बाटे, घर दुआर बनावे के बा, पैसा कौड़ी नाई ने, बचाए नाई पावत ही, कितने बताई, कैसे पढ़ाई? अरे कैसे करा, पर ओकर फीस दे, 2 साल के बाद बाटे, पढ़ ले, लिख ले अच्छे से, अच्छे घर में चली जाए, वो शौक पूरी हो जाए ना, कल के जाए कहे, हमार भैया भौजी हमके पढ़ोबे लिखोबे ना, हमार माई बाबू ना रहन तो। बात तो सही न बाटे, का करी, उतनी हिम्मतिये नाई बा हमरे, नाई तो हम पढ़ोबे लिखाओ करित, काहे न करित, पर पैसवा ही नाई बच पावत ना, बात ई बाटे, नाई तो हम पढ़ाई लिखाइत ना। अच्छा, एक काम करा, तू थोड़ा बहुत दे, हम थोड़ा बहुत जल्दी खेते बारे में धान उन लगाए कमाए लेबे, थोड़ा हम दे दे, थोड़ा तू दे दे, बेचारी पढ़े ले, है ना? चिंता जिन कर, हम थोड़ा जाए धान उन लगाओ, धान उन लगाए हम दे देबे, जौन हम कमाब ना तो हम ओका दे देब, तो थोड़ा बहुत दे देबे तो बेचारी पढ़े ले, पढ़ लिख ले, आगे अपने नाम होए कि हाँ भैया भौजी पढ़ाए रहे ने। हमार बतिया मान ला, कैसे होए, कैसे कइ लीन जाए, थोड़ा बहुत होए, कम ज्यादा होए जाए, कोनो दिक्कत ना होए। चल ठीक बा, जब ते कहत है, तो हम तोर बतिया मान लेते। चल जाए दे, चिंता जिन कर, चल ओका कह दे जाए पढ़े लिखे, कोनो दिक्कत ना, भैया ओकर हम व्यवस्था करके फीस जमा करवा देबे, पढ़ा लिखा जाए। चल ठीक बा, हम जाते बैठे, हमका लियाओ खाना वाना खाई, हम जाए, हमका बाहर काम धाम देखे के बाटे अपन, फिर जौन होए बताई थी जैसे होए। चल बेटी, तोर काम होइ गवा, हम बात कर ले नहीं, तोर बियान ठीक जमा हो जाए, ठीक है, चिंता जिन करा। हाँ, जा पढ़ाई लिखाई करा, बिहान हम तोहार सब फीस जमा करवा दे और अच्छे से पढ़ा, अच्छे से एग्जाम दे, जना पास हो जाए। ठीक बा भौजी, तोहार बहुत बहुत धन्यवाद, तो हमार व्यवस्था कराए दो, पढ़ाई लिखाई के फीस जमा कराए दो भैया कह कह के, बहुत बहुत धन्यवाद तोहार। अरे बेटी, मैं धन्यवाद कहता, हम तो तोहार अम्मा जैसे ही ना, तू चिंता जिन कर, हम तोहार जौन कहबू हम तोर काम करवा दे, चिंता जिन कर, तू पढ़ा लिखा बस। ठीक बा भौजी, बहुत अच्छी बात बाटे, तू हमार हेल्प कर दो, हमार सब काम कर दो, बहुत बहुत धन्यवाद भौजी। हम जाते ही अब, अच्छे से पढ़ाई लिखाई करब, बिहान हम फीस जमा कर दे, फिर एग्जाम होए हमार, अच्छे से हमार सब हो ही जाए। चला बेटी, काम होई गया नंदिया के हमरे, बेचारे पढ़े बिना परेशान ही है। चला कौनो सूरत पढ़ाई लिखाई दे, मेहनत पानी कई के पढ़ लिख ले, आगे चल के हमारे सब सहारे का पता बने। चला अब हम चलते उनका खाना पानी दे दे, जाए थोड़ा दुआर उआर बहार वहार दे। एक महीने बाद चल बेटी गई बा एग्जाम दे, इतना दिन से एग्जाम दे दिए हैं, आज ओकर रिजल्ट आई जाए, देखा का होत है। नाई नाई, एग्जाम दे नाई गई बा, आज इंटरव्यू दे गई रही, एग्जाम तो ओकर होई गवा, रिजल्ट एक महीना बाद आया, आज इंटरव्यू दे गई रही नौकरी खातिर। देखा, हमरे बेटी के अच्छे से होइ जाते तो अच्छी बात बाटे, नौकरिया पाए जाते तो सही रहा। इतना मेहनत से पढ़ाए लिखाए बाटे। हाँ, बताओ, अपन पेट काट काट के इतना मेहनत कई, धान उन लगाए के, पैसा कौड़ी जमा कई के ओकर फीस जमा करे हैं। हम दोनों जने अच्छे से पढ़ाए हैं, नौकरी पाए जाए तो बहुत बहुत बड़ा काम होइ जाए। भौजी, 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 हमार इंटरव्यू होइ गया, हम पास होइ गए, पास होइ गए हम। अरे का बा, का बा? बड़ा खुश बाटे ते, बहुत खुश है। का बा, लागत बा तोका आज नौकरी मिल गई लागत है। हाँ भौजी, हाँ भौजी, आज हमका नौकरी मिल गई, हमका नौकरी मिल गई। अरे बेटी, अरे बेटी, तोका नौकरी मिल गई, चला बहुत बड़ी बात होई, बहुत अच्छी बात है। हम ये भगवान से मनावत रहे तोका नौकरी मिल जाए, हमार सब एक मेहनत सफल होइ जाए, अच्छे होइ जाए, सब कुछ अच्छे से बीत जाए। सब इतना मेहनत कई तोका पढ़ाए लिखाए, पैसा कौड़ी जमा जमा कई दिहे, बहुत अच्छा काम है हुआ, मेहनत रंग लाए दिहे। हाँ भौजी, बहुत बहुत अच्छा भवा, बहुत अच्छा बा, नौकरी मिल गई। हमार सैलरी 50,000 रुपया बा, 50,000। अरे 50,000, 50,000 सैलरी बा तोर, अरे बाप रे। हाँ। हाँ भौजी, 50,000 बा। अब सब दुख दूर होइ गवा। अब ई झोपड़ी ओपड़ी हटाए के बनाओ घर, पक्का घर बनाए होए हम सबे, अब झोपड़ी में ना रहे होए। अरे बाप रे, पक्का घर बनाए होए, अरे बहुत अच्छी बात है, बहुत अच्छी बात। तोका सबे कमाए जरूरत नाई बाटे, अब हम संभाल लेब सब घर, चिंता जिन करत जा। अरे हमार नंदू, इतना अच्छा सोच, इतना अच्छा सोचत हो, बाप रे। चला पढ़ाई लिखाई के ये गुण तो तोका मिला, इतना दिमाग तो तोका मिला। हाँ भौजी, चिंता जिन करा, अब सब अच्छा होइ जाए। तोहार सब एक मेहनत जौन हमका पढ़ाए लिखाए, सब दूर दुख दूर हम कइ देबे, अब चिंता जिन करत जा। हाँ बेटी, बहुत अच्छी सोच बा तोहार, यही बिना तोका पढ़ाए लिखाए हम, ताकि घर द्वार सब अच्छे से बन जाए, तोहार शादी ब्याह अच्छे से बीती जाए। चला बेटी, जा तू आराम करा, हम तोका खातिर कुछ पानी वानी लेके आवत है, तब तक तू जा आराम करा, अबे भैया तोरे आवत ही होइहैं। हाँ भौजी, हम जाते हैं। हाँ। चला बेटी का अच्छा होइ गवा, घर नौकरी मिल गई, दुख सब दुख दूर होइ गवा। 2 महीने बाद। अमवा तोड़ा हो, कब से आम तोड़त ह, जल्दी तोड़ा। बिट्टी का आम बहुत पसंद बा, आज ओकर दाली में डाल खियाओ हम। अरे तोरे बिट्टी, तोरे बिट्टी के चक्कर में तो हम परेशान होइ गए हैं। इतना लाड़ प्यार कब से करे लागू तू अपने नंदी को? हाँ, पहले तो नाहीं करत रहू। के कहे पहले नाहीं करत रहे, तोसे ज्यादा ही करत रहे हम, तबे तो पढ़ लिख के आज इतनी बड़ी बन गई बाटे। हाँ, ये बात तो सही बा। अब ओकर अच्छा से लड़किया देख के बियाह कइल जाए, अब टाइम होइ गए बाटे। हाँ, देखब, अब चलते तैयारी करे के बा, बियाह शादी कइ दी जल्दी जल्दी, फुर्सत होए होके। अरे भौजी, भौजी का करती है? आम तोड़त बाटू का? हाँ बिट्टी, तोरे खातिर आम तोड़त रहे, हमके तोका आम ज्यादा पसंद बा ना, दाली में डाल खा तो ये तोड़ ले। अच्छा आम, हाँ हाँ, ले दावा तोड़ ले। कहाँ जात रहो बिट्टी इतना सवेरे सवेरे? कहाँ भौजी सवेरे, 10 बज गए बाटे। कोनो काम बा का बिट्टी, जौन ये चली आओ पेड़वा के लगे? बतावा, कोनो काम है बतावा। हाँ भौजी, एक काम रहा है। भैया भौजी, तोका सब एक एक बात बतावे के रहा है, ये बिना आए है। बोला बोला बिट्टी बोला, आराम से बोला, कोनो दिक्कत नहीं बाटे, बतावा का बात है, कुछ चाही तो बताओ। नहीं भौजी, कुछ चाही ना, बस एक बात बतावे के रहा। हाँ बतावा। हमका एक जने से तोका मिलावे का है, उनका लियाए के आई बाटे, उनसे मिल ला। हाँ बुलावा बुलावा, के हैं बुलावा। ओ रमेश, रमेश बाबू, यहाँ आवा रमेश। अरे भैया, ये रमेश के हैं? पहली बार सुनत ही हम। लागत है दाल में कुछ काला ही बा। भौजी, ये रमेश हैं, हमरे साथे ऑफिस में काम करत हैं। अच्छा अच्छा, तोरे साथे ऑफिस में काम करत हैं। अच्छा, ठीक बा, कौनो दिक्कत नाहीं है। अपने घरे घुमावे ले आए बाटू? नाही भौजी, नाही, मिलावे ले आए बाटे। अच्छा, अच्छा। बात ई बा ना कि रमेश है, हम इनसे प्यार करे थे, इनसे हम शादी करे चाहत है, यही बिना तोसे सबसे मिलावत है, हमके मिल ले जा, जा। का कहू? प्यार करत हू? शादी करबू? अरे बाप रे, ऐसे कैसे तू अपने मन से बोलत हिया? हम सब पूछो हू? तोका हम ही बिना पढ़ाए लिखाए है, तू आगे बढ़ा, आगे चल के इहे करा। बतावा, तोरा समझ में ना आवत बा का बोलती है तू? ठीक ना होए, जान ल्या, अगर तू ऐसा काम करू, जान ला तोका जिंदा ही गाड़ देब। बता देते, आज तक हमरे समाज में, हमरे परिवार में ऐसा कबो भा नाई बाटे, समझू? ध्यान से सुन ले, आज तो लियाई के आई गए, कल से कबो बिहान से दिखाओ जिन पड़ो है लियाई के कबो हमारे सामने। अरे बेटी, ऐसा जिन करा, ऐसा जिन करा, नाहीं तो कैसे होए बतावा? सब गांव समाज यार कहा कहे कि अपने मन से गई शादी ब्याह कैले। अरे भौजी, अपने मन से करे को तो हम बताई, तो बतावा यार, ताकि तू सब मिल ले जा, जान ले जा, समझ ले जा, तब हम बियाह करब ना, ऐसे थोड़ी करबे। तो सबे हम धोखा थोड़ी देबे। तोका सबे बताइन के बियाह करते ही ना, तोका सबे बताइन के बियाह करते ही, ताकि तोका सबे देख ले जा, समझ ले जा, आपस में बात कर ले जा। हाँ, पर पहले हमका सबे बतावे चाहत रहा, तू अचानक ले आई चली आओ, तोका समझे चाही कि ना समझे चाही? बतावा, पता नहीं कौने कौने जात के पात के हैं, कैसे हैं, का ना है। हाँ, बिना सोचे समझे तू ऐसे ले आई चली आओ। ऐसा हरगिज ना होए, चाहे जौन होई जाए, समझ में आए कि ना आए? ये डंडा देखा था ना, वही डंडा, डंडा तोका मारब। तोरे इतनी बड़ी हिम्मत होई गई कि हमरे सामने ले आई चली आए, बिना पूछे सोचे समझे। यही बिना तोका हम पढ़ावत लिखावत ना रहे, हम जानते रहे कि ते ऐसे करबे। पढ़ लिख के आजकल लड़के सब ऐसे करत जाते हैं, अपने मन का लड़का ढूंढ ली, शादी ब्याह कर ली, माई बाप से पूछे ही ना, भाई बहन भौजी से पूछे ही ना। अरे नाही भैया, हम कैसे करे, खुद काहे बिना लियाई के मिलाई तोका? हाँ, ऐसी कोनो बात नाही बाटे, समझत जात जा हमार बात। हेलो भैया, ऐसा कोनो बात नाही है, इनकर कोनो गलती नाही बाटे। इन्हीं हमका कहिन चला मिलाई देबे, बात कई ले जाया आपस में, अगर सब मनही तो बियाह होए, नाही तो कोनो बात नाही बाटे, कोनो जोर जबरदस्ती नाही है, कोनो टेंशन लेवे वाली बात नाही बाटे। अच्छा, कोनो बात नाही है, ठीक है, जाए दे, जौन होई गयो, होई गयो। जाना हो, सुना, कोनो दिक्कत नाही बाटे। ठीक है, कोनो बात नाही है, आपस में समझा जाए, बातचीत कीन जाए, फिर आगे बतावा जाए का हुए का ना। ठीक है, जाना हो, उनका सब कोनो बात ना, गुस्सा जिन करा, सही समझ के फैसला ले हैं, तोका मिला दे, नहीं तो कल के भाग हो जाते तो का करते, जाना, कोनो दिक्कत नहीं बाटे। चला सोचे समझे होए, जैसे होए, फिर आगे करे, नहीं तो जिन करे। हाँ, ठीक है, पहले का हट कर देंगे, सामने से जाए, फिर जौन होए हम बाद में बताओ। चला ठीक है, बेटी तू जा, इनका लिया जा, इनका छोड़ जा अपने घरे, फिर तू आवा घरे, फिर हम बात करें तोसे। ठीक है भौजी, हम जाते हैं, पर अपन फैसला सोच समझ के अच्छे से हमका बताई दे जाए, फिर हम जौन करब, फिर करब। अब आजकल के लड़कियन के तनिक छूट का दे दिन, मूड़े पे चढ़ जात है, बतावा इनका। जाए दे, का करबे, पढ़ लिख के बड़ी हो गई बा, कमाए लाग गए, जाए तो करे तो अपने मन से, का करबे, तो जिद करबे कल के भाग हो जाए और बेइज्जती होए। हाँ, सही कहा दिया। तो जाए तो सोचे समझा, बियाह कई के बाद जाए अपन घर दुआर संभारे, अच्छे से रहे। दिमाग खराब होइनके बा, का करबे। चला ठीक है, चला घरे, बस मूड खराब हो जाए, थोड़ा आराम आराम करी। हाँ, चलो।